अरे वो 300 कहत रहा, हम 500 में बेचे हैं। 300 ना, 3000 के बिचात है दहिजरू के नाती, तो हमका चूतिया बना के लइके गवा हूँ। का जनी कहाँ बाटेन, इतनी भारी बगिया है, कौने कइती ढूंढी कि बोकरी लइ गवा ही चरावे बरे। नदी गाड़ू के पास ना कोनो काम धाम बा नाई, इनकर ना बोकरी चरावत चरावत ही बुढ़ाई आइ गई, एक दिन मर जइहीं सब बोकरी चरावत चरावत। ई कि ना और कोनो बिजनेस खोल ले, बढ़िया रुपया पैसा कमाई, मेहररुओ खुश रखी, परिवारो हमार खुश रहे। सुनता हो, कहाँ गया? कसो आवत हो, पानी लइके आई यही। का जनी कौनी कहीं हो। दिग्गाड़ू एकदम परेशान। आई गए। आई गया? हाँ। हाथ के आई गया, जना बॉर्डर पे जाता है, हुआँ पाकिस्तान के लड़ाई लड़ाई। अरे, सबेरे से भुखान पियासे, कुछ ख्याल रहत तोका? कुछ ख्याल रहत है। बहुत बड़ा हुआँ जना जंग ना जीत ले हक तो हम पानी लइके आई। अब का ऊपर उलुक देबा? बगल के ना ऊपर उकुलिन देबई। उकुल देबा तो वहाँ चप्पल लेके मारा मुँह फट फट। ला जा घरे अब। हे, सुनता हा? सुनावा। एक ठो काम रहन। बोला। हमें कुछ पैसा देता हूँ? का है पैसा? जानता, हम एक ठो फार्म भरे हई। उ फार्म में अगर हम पास होइ गए ना, तो जान ला हमें रेलवे की नौकरी मिल जाए, हम ट्रेन चलाउब, ट्रेन। अरे, साइकिल चलावे के सहूरे न चली, यहाँ ट्रेन चलावे जानता हूँ, ट्रेन से लड़ाई देबू तू। कैसे लड़ाई दे? अरे, चलावे के पटरी तू नीचे चलावे लगबू। पटरी पर नाई, न नीचे न चलाउब, सीधा तोरा मुँहे में चलाउब। अच्छा? हाँ। जा अपन काम करा, जा। काम ना करब, तू हिम न तोहार बुढ़ाई निकल जाती है बकरी चरावत चरावत। बकरी के सिवा और कोनो बिजनेस करबो कि नहीं? अरे तोका का पता, एक बकरी के ना 8000 रुपये मिले था, ठीक बा, अगर 10 बकरी रख ले, 80,000 रुपये। अरे आज के जमाने में 8000 रुपये कुछ ना होई, समझे कि ना? खाए पर मेहरारू के मारे ना आवता है एकदम से। अरे दुबरान जाता हूँ तू। देख ना कितना दुबराई गई बे, काले नइहरे से फोन आ रहा, माई कहते कितना दुबराई गई बिटिया। अब का कोल्हू हो चाहता हूँ? और का, कम से कम मोटाई चाही ना। जा काम करा अपन। देखा था दुनिया भर बकरी का जनी केकर केकर चरत यहाँ है कुली। अरे चरे दूसरे कन गाँव वाले के। गाँव वाले कहिन। जा, जा, वाह, वाह, चिल्लात हमार बकरी हमका बुलावत है। हाँ, हाँ, जा, जा, कजरहू जा, तू जिंदगी भर ना बकरिये चराउबो, तार जिंदगी हिम निकल जाए बकरी चरावे में। अब बकरी चरावे से बढ़िया बिजनेस कौनो ना आवे। हाँ, हाँ, इही खूब जना है, निक निक लौडिया देखत हा, लाइन मारत हा, अपन बकरी चरावत हा, का गम बा तोका? राजा काला साड़ी लइहा, कमर में छुप जाए, राजा काला साड़ी लइहा। मेहरारू बना होते ना, कम से कम नाच गा के 2-4-10 रुपया कमाबे करते डेली के। बढ़िया से खाना साना बनाए रहो, खाई थे जा। आवा बनाई देब, लेहा राशन। आ जाई छेड़ चराई। आ 10 दान पानी लेके बगिया में आउब ना, पहले बता देते, जब तोर पियास लगे ना, आके घरे चोक लेवा करा। मैं, वाह कर तुम्हार छेड़। हाँ, जा तू, मैं कर, जा। वो हमका बुलावत जाते हैं। हाँ, जा। आवत ही, आवत ही बकरी, आवत ही। हाँ, जा पगलू भगवती गाड़ू, तोसे बियाह होई कि का, हमार जिंदगी एकदम नाश होई गई। छेड़ बकरी होई, बेच लिया। चर, अरे ससुर, चरी नाहीं पावत है, खा। छेड़ बकरी होई, बेच लिया। आवा भैया, आवा, बिकाऊ बा, जल्दी आवा। ठीक भैया, आवत ही। तोका सरउना में आज बेचिन देब, ठीक बा? तोका पुलाव, पनीर, मशरूम चाही, घिउ लगाई खाबा सरऊ तू। चल सारे, चल। सरऊ रिसियान हा। हाँ भैया, आइए। का लेता भैया? अरे भैया, जौन तोरे होए, उहे बेचा। हाँ, बकरा लेता है ना? हाँ। ले ले भैया, ले ले। ले ले। का लखत हा? अरे भैया, अपने हिसाब देखत देबे। देख ले। का देखत हा? ये तो खसी है। यार, पहले हम बताए भाई, पगलेट हा का? तू बताए पहले हम ना बकरा है। ठीक बा, ठीक है। हाँ। एकर जानते हैं? हाँ। रुपये देब हम 3000। हाँ, हम तीन फिर ना जाने, ठीक बा? हाँ। हम ना तोहार मानब, ना आपन मानब, ठीक बा? हाँ। हम रुपये लेब 500, और 500 से ना 1 रुपये ना कम करब। भाई, 500 में घाटा लागत, जानते हैं? हाँ, तो घाटा लागत रहत लेके। अरे यार, कुछ कम कइ दे। हम कम ना करब बिल्कुल भाई, तोके बुलाए सा। जा अपन दूसरा रास्ता देखा। ठीक भाई, तोहरे कहा कइ देता, हिला पकड़ा 500। हाँ, लावा दा। दा 500। ला। ठीक। के लावा। कौन है यार? और का, पैसा तो ले लीजिए। बतिया हमार पहले सुन ला। हाँ, बोला। लाई भगवैया है का? नहीं। देखा, बकरा 500 में देते हैं ना? हाँ। शाम के हमका ना 1 किलो मटन चाहिए। शाम के? हाँ। आया दुकान पे ले लीजिए। हम दुकान पे ना नहीं आउब। हाँ। तो हमारे घरे पहुँचउबा। ठीक बा, ठीक है। हाँ, ला पकड़ा। ठीक है। याद रहे, अगर मटन ना देबा ना, हाँ। तो फिर तू जान लिया, तोका फिर ना, ये गाँव में बकरा खरीदे नहीं देब। ठीक बा, ठीक है। हाँ, ले जा। ठीक बा। जा, जा। चलावा। जा, आज राजा फर्स्ट क्लास पैसा उपाय बाटी। चलब मेहरारू के अपने पैसा दे देब, और ओकरे बाद जौन है मटन आए बनाए के बढ़िया तड़का मार के आज खाब। चली घरे अब। अरे राम रे राम, छी, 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 इतना तेज गन्हात बा, इन्हन संडास नाई साफ कइ पउतिन जवन है, खाली बैठे ही आवत हिन। ए बिट्टी, बिट्टी रे, हियाँ आउ तो, जल्दी आउ। का आटे चिल्लात हू? का चिल्लात ही है, का आटे? जे गन्हात रे बाथरूम। हाँ, तो हम का करी? धोए नाई पाऊ तू ये का? हाँ, तो हम का करी? धोए सब जात हन, समझो मैं न कर ले ना जाए। ऐसे लागत ना कि जैसे अब्बे उल्टी होइ जाए, इतना तेज गन्हात बाटइ है। तो उहे सूंघ सूंघ भरत हऊ का पेटवा में अपने? अरे चुप मारे रह तू, उल्टा सीधा बोलत हू जवन है। हाँ तो का? हे, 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 कहाँ चलू, कहाँ चलू? घरे में जाते और कहाँ चली? लोटा लेके कहाँ गई रहू? गई रहे उनका पानी देइ बरे। पानी देइ बदे गई रही, एक ना धोइ सकतू? का हुआ? मैलाहिन, मैलाहिन गन्हाता। अरे हम कहते खाली बैठे में तेज हाथ गऊ, एक आध दाई धोउ देवा करे। आए तो धोई देवा करे, काउ करत हू अम्मा, दिन भर खाली तो बैठी रहत हू, मोबाइल चलाबू, दिन भर वो कहूँ फलानो वीडियो, कहूँ ढकानो वीडियो देखत रहबू, और कुछ काम धाम करबू ने। हम मतलब अब हम बाथरूम साफ करी? आए तो जब जात या साफ के करे या गाँव वाले ही। का तू सुबह ना जा तू? आए हम सब तनी तूने छिड़क के चली आई, तू तो इतना मजे गाछ के आवत हू। अरे राम राम, सही सही बोला, का एकदम अत्याचार करे हऊ, लागत जैसे तोहसे ज्यादा खाई था महीन। लिया हमसे ज्यादा नाहीं खातू, 16 रोटी बोरा भात खातू तो। चला ठीक है, हटा। कहाँ हटी? जा चुप मार के, अब एका हम धोए के ताला मार दे, आवा जा तब पता लागे तुमका सब अम्मा के। कितनी अच्छी हो तू। हाँ, ताला मार देब ना, तब पता लागे जब जाबू वहीं बागी में। काहे के ताला मार देबू हो? जब धोवत ना जाबू, तो हम धोब, हम बैठब ताला मारे रहबे। सही कहा तुम। सुना। हाँ। देखा भौजी, बागी में हमसे जब तो हमको से मच्छर काटे खातिर बाथरूम में हमसे जाई थी ना। हाँ, तो ओका धोबा करा करा। हे अम्मा हे, जब तू तलवा मार देबू ना, तो हम मार मार के फरुआ से तोरी ना तलवा। देखित कैसे तोरत हाँ, ठीक बा, जल्दी साफ करके आवा बे, और काम बा घरे। हाँ, जा, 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 तू हूँ जे का देखत हऊ है। हम चलते ही ना, तोका बताउबे, ओइसे ओइसे साफ करू तू। तू रहे दे, हमका बतावे, हमरे सहूर बा। अबे नहाए ले, थोड़ी साफ करबै, भियान साफ करबै। अब्बे साफ कर जा। नहीं, हम जात हई बागे में। का भा बेटवा है, केस रोवत है? माई, का बताई, अपन छड़िया हेराई गई। हेराई गई? हाँ, ओका चरावत रहे ना, उ पता न कहाँ हेराई गई, ओका खूब हेरे मिलबे नाहीं की। अरे भैया, कवन चरवाही चरावत रहा, जौन छेड़ई हेराई गवा? अरे का बताई माई, हम ना वही छड़िया कह के ना खेले लागे है। तबे तो गायबई होई गई, नदी गाड़ू चला घरे में हेर का आवत ही है। माई, हेरे जिन जाओ, मिले उले ना। केस मिले उले ना, तोहका पता बा का ना मिले? अरे ओका हम बहुत हेरे, 2 घंटा हेरे, परेशान भए, लेकिन मिली ना, जानता हूँ, हमका उ लागत नदी उदी पार होई गई बे। चला ठीक बा, चला खाना पीना खा, सुबेरे से चरावा गया रहा, ध्यान ना देबा, बस खेले में बिजी रहा था खाली। हमका लागत है ना, वो बहुत दूर चली गई बे। हाँ चला, चला घरे बात। चला। अरे तो चुप रहबा कि रोवते ही रहबा तू, हाँ? माई, बकरी के बिना हम जी न पाउब, जानता हूँ, बकरी से हमका प्यार होइ रहा। अपने दुआरे उ रहत रही, दुआर ना अच्छा लागत रहा, अब दुआर ना सूना होइ गया। अरे तू हेराई गई, दूसर खरीद के आए, तोहरे रोए से वापस थोड़ी चली आए। अरे दिन भर ही रात भर में में करे तो अच्छा लागे। अरे तो चरावा चरावा तहार आदत पड़ गया होगा, हम जानते हैं मोह लागत है, चुप मारे रहा। अरे मोरे खसियवा, कहाँ गया खसी? का करे रोवत है, के मर गया? अरे केउ मरी ना, कोई जौन खसियवा ना आए रहा, वही चरावत रहे, चला गए खेले, उ हेराई के पता नहीं कहाँ चला गवा। अरे मोरे बकरा। हे भगवान, अब रास्ता से चुप करावत चली आवत ही, लेकिन इनकर आस नाहीं बंद होत बा। कहाँ गया मोर बकरा? अब केका हम चराउब? अपने माई के चराया। फालतू जिन बोला, बकरा हमार हेरान बा, हमार मूड सही ना जानता हूँ, हमरे बुखार होए, हमरे चक्कर आए। तू मर जाबो का यार? अरे मोरे बकरा। बल्कि चक्कर आए कि चक्करी आए? ए अम्मा, ए, उ कुल छोड़ा, बकरा हेराई गया, हेराई गया। एक काम करा, हमें पैसा दम, एक ठो फार्म भरे है, अगर उ फार्म हमार आई गया ना, पास भए तो हमें ट्रेन चलावे के मिले, ट्रेन। अब भैया गएन, गएन भगवान के लगे। हट, उल्टा सीधा बोलत है, ऊपर लद के। गएन भौजी, गएन। सुबेरे से खाना वाना नाहीं खाए बाटे, ये ननका। ननका। उठ, खाना वाना खा ले, तब आराम कर। उठ, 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 उठ। चक्कर ज्यादा आवता? माई, कुछ खाए पिए ना है, मेरे चक्कर आवत बे, ऊपर से हमार बकरा जो ना हेराई गया ना, हमरे जो ना बकरवा के चेहरवा ना हमरे यहीं अखिए का अगवा नाचत है लाल पियर। अब हमार मन संपावत बा, हम कहाँ जाई? भैया। हमार जियरा समात नाई बे। पकड़ ला, पकड़ ला बकरवा के, जो तोरे अखिए का अगवा नाचत है। तहार जियरा समात नाई बे? अब कहाँ जाई? कहूँ जा जिन, एक काम करा, तू जानता है, चिल्लू भरे पानी में डूब के मरी जा। का कहू? अब कहत ही कि जौन है, चला हेरा जाई और का। अरे हेर के थक गया, 2-3 घंटा हेरन नाई मिला है। उ कुल छोड़ा, बताओ, पैसो देबू कि नाहीं? केस पैसा? अरे, हम एक ठो फार्म भरे है, अगर उ फार्म में पास होइ गए ना, तो हमें ट्रेन चलावे के मिले। ट्रेन से हम चलाउब, पूरे घरे घुमाउब, जहाँ नाहीं देखा, वहीं घुमाउब। अरे, ये घरे बैठे हैं, उहे बकरा रहा, हम कहे ओका खियाए पियाए के सेव पखाउब, ओका बेचब, चार पैसा मिले, उहो हेराई गवा, कहाँ से पैसे देई? कहो, पैसा देवबो कहूँ से? कहाँ से देवाई, खन के गाड़े बाटी। खन के गाड़े नहीं है तो ओकर हम जिम्मेदार है का? तो नदीगाड़ू कस ध्यान दे के ना कौनो चीज करते हैं। ओकरा ध्यान दे के ना चलावे के? चुप रहा, पानी पिए तो हैरान है। तो पानी पी का करी, आओ चौका में पनिया देख गई रहे हम। तो का चिल्लाते हो, पानी पी ले, पानी पी ले। हाँ तो चिल्लाई ने। चुप रहा, सारी गलती तोहर है। हमार कौन गलती है माई? झूठे जिन कहे, बताई देते ही ना, मुंह से वो फोड़ फाड़ दे मार के। हे देखा, लड़ाई झगड़ा जिन करा ला, जेका खाना वाना खियावा। हम देखा खाना पाना ना खाब, ठीक बा? तू सब जा जौन है अपन घर सम्हारत जा, हम जाते बकरा के जौन है ना बिचरवाए के आई, देखी तो एक जने साधु महात्मा है ना, उनसे बिचरवा देखी हमार बकरा कौन दिशा में गवा। अच्छा ठीक बा, सही कहत है, ताकि मिल जाए। हाँ, ओकरे बिना हमार दिल लागत है ना। बकरा तुम कहाँ हो, मैं आ रहा हूँ, तुम्हारे बिना नहीं जी पाऊंगा। रहता तू तो एकदम मारे उबियवा ले आ। जाबा हो छेरछेरावे ना, जब हुआँ जाबा लड़की देखे, मेहरारू देखे जाइए। चला हटा, तू तो एको दिन जातू ना, रोज हुआँ जात है। हाँ, तो हमका गड़ेरिया ना बनइबो, समझो, छेरछेरावे बा। ओ, देखला, छेरछेराए गड़ेरिया हो जाबो। और का? वैसे अम्मा बताई ना, हाँ। वैसे सही भवा बकरवा हेराई गे, जानता हूँ काहे बरे? नदीगाड़ू ना, खाली उहे बोकरा चरावे, खाली उहे बोकरा चरावे, ओकरे आगे उनका कौनो कामे ना देखात रहा। खेते कुली काम परा है, बाहरे कुली काम परा है, हमार खर्चा पानी कैसे चलते, कुछ सोचते ना रहन, भले बकरा हेराई गो। अरे, तो हेराई गे तो कह दे जाए कमाई। कैसे हम कह दे, हमार बात सुनत हिन का? तू उनकर माई हो, तू ही उनका समझावा, बुझावा, सब कुछ करा, हम ना जानी। चला, ठीक बात है। हाँ, चला। गोदलस ढोढ़ी पर गोदनवा, भौजी गोदनवा वाला ना। काम में? के हाँ भैया? चिन्हत ना हो, चिन्हबो जिन करू, एका बताओ तोहार बेटवा कहाँ है? हाँ, बतावा। अरे, ओनहिन से काम बा। अरे, नदीगाड़ू, ऐसन कौन काम बा जौन ओनहिन से काम बा, हमसे ना बताई सकता? आई, हाँ, हाँ। ला पकड़ा। हाँ, दा। का हुआ है ये? ई बकरा के मटन आई है। छी, छी, राम, राम। नास होए नदीगाड़ू, हमार हाथ गोड़ अशुद्ध कइ दिया ओका छुआई के। तोहार बेटवा मंगाए रहन, ठीक है? का, है? तोहार बेटवा मंगाए रहे। हमार बेटवा ही मंगाए रहा? हाँ। कथा बदे कैसे मंगाए हमार बेटवा? जौन तोहार ललका खसियो नाई रहे, हाँ। उहे 500 में बेचे ना, ओकरे बाद कहेन 1 किलो हमें मटन दे दी है। अरे राम रे राम, उ बेच देहे? हाँ, उहे बेचे ना, ओकरे बाद हम लग गए, पैसे दे दे रहे, उहे मटन दे आए रहे। अच्छा, एक काम करा, तू जा हियाँ से। हाँ, ठीक, बुझात ही। नदीगाड़ू, ना तोहार से कि ये काम आई बाटई। अगीचा बगीचा सड़के घूमत रहबा, जवन लड़के छेड़ बकरी चरावत रही, उहे तू सब खरीदत है। जना जबरदस्ती लग गए हैं, जबरदस्ती नहीं, मालिक हम ही, उ कौन मालिक रहा जौन तू उसे खरीद के लेके गया है? चिल्ला जिन, पैसे दे के ले गए। अच्छा, जा हियाँ से। हाँ, जात ही है। आई है नदीगाड़ू नहीं ते। ए पतोहू, पतोहू हियाँ आवत है। नदीगाड़ू ऐसा रोवत रहन जैसे लागे कि सही सही हेरान बाटई। हम सब हियाँ छपटियाई के हाथ मलत ही है। हाँ, का हुआ है? काम करत रहे घरे में। घरे में काम करत रहू, सुना अपने भतारे करतूत। काउ करे, ननहु मर गयन का? अरे मरी ना गया नदीगाड़ू, ओफर परत यहाँ जवन अपन खसियवा रहा ना, आस गिरावत रहा, माई हेराई के ना, हेरान ना, ओकर नदीगाड़ू 500 में बेच डायन। और उहे देखा, 1 किलो गोस मंगाए यहाँ नदीगाड़ू। छी राम, राम, राम। नदीगाड़ू रोवत तो वैसे रहन जैसे लागत रहन कि सही में खसियवा उनकर हेराई गवा। हाँ, उहई त हमहू सोचत हई, बतावा, इतना सेवा पखेवा रहा, इतना सेज जात रहा, ओकर मांस मंगा के नदीगाड़ा खाए, ओकरे लाज ना लगे, जीभी में ओकरे केन्ना पड़ाई। कहाँ गई भी तुन्निया? जानता हूँ अम्मा, हाँ। हम तोका बताई, वो तोरे सामने आके नाटक करत रहन ताकि ऐसे रोई और जो ना माई सही में समझ ले और हम माई डटबई न करई। हाँ, जइये माई जान ना पावे, ये भी तू रोते ही रहा, डगरिया ही मस मुँह बनाए रहा नदीगाड़ा ऐसे। बितुनिया कहाँ गई, ना निकरत बाटई? अरे मान ला बेच देहे रहन त उ सब त ठीक ठाक रहन, लेकिन पैसवा कम से कम हमरे हाथे में नदीगाड़ा धई देहे होत। हाँ, आज हम नौकरी पाइ जाइत, ट्रेन चलाइत, तोहे सबके खूब दूर दूर के टूर घुमाइत। तोहका सिर्फ पैसे के लालच बा, ओकरे जियरा के नाई लालच बा ना, जौन काटी डारेन है नदीगाड़ू। काउ करी, खाई ना वा। ई भी तो कहत रहे ना बिटिया, तू छेड़ चरावे जावा करा, लेकिन तू नाही, बस सज लेबू, घरे में बैठी रहबू, खाए के मिल जाई बस। का भा? बेच डायन नदीगाड़ू, कटवाई डायन ओका, जीव लई लेन। तो का? अरे बोकरवा के। हाँ, तो ऐसे बोला ना। आवे दा नदीगाड़ू के ना, तब उनका हम बताई थे कि रहू के। जवन कहन माई नदी माई पार चला गई, तब भाई तो हम जात रहे हेरे, कहे माई हेरे जिन जब मिले उले ना। ओका ना पहिले से उ सारा कांड कइके बैठा रहन, लेकिन माई वही हाल आई, तब पछताए का फायदा जब चिड़िया चुन गई खेत। अब तू चाहे जितना छपटिया, चाहे तू मरिन जा, लेकिन अब काउ फर्क पड़त है, उ त कट गयो बेचारा। हे भौजी सुना, अगर माई मर जाई ना, माई का आत्मा जाए खसी के लगे मिल ले। हाँ, यो बात सही हाँ, सही कहे। दिमाग तो होत ना बे कच्छर के, उल्टा सीधा बोले कहि दे, आज आवे दन का नदी गाड़ू के ना। सारा रिसो नहीं बुताऊ एक काम करू, बताई ना माई, सब जने ना एकदम प्लान से एकदम सेट रहू। ओ यहीं फिर झूठे रोही तोरे सामने, और जैसे रोही ना रखे रहू मोड़ के बेड़ा, वही चुतरवा फट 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 दे लागू। हाँ, सही कहता। सटा सट, सटा सट, नदी आवे नदी गाड़ू कौने देश से हैं, देखात नाहीं हैं। ठीक बा, चलो, हम जाते घरे में, अहीं बताऊ। हाँ, जा, जा, जा। हाँ। चली घरे फर्स्ट क्लास, अब शाम होए वाला बा। अब जौन है मटन लेके आए, उ बढ़िया से फर्स्ट क्लास तेले में तड़का मार के ओका खाब। लेकिन सरवा एक बात के हमें टेंशन लागत है, हमरे माई जौन है शक न हो जाए, जान न जाए। लेकिन ऐसन प्लान सेट किए, ऐसन रोए गाए बाटी ने, हमरे माई जाने न पइहैं। हमार जौन प्लान बना 100% काम कर दे। अबे तक तोहार रोब नाय बंद भा? अरे माई, काव कही, गए हम बिचरवाए सोखा से ना। हाँ। सोखा कहनु दक्षिण ओरी बड़ी दूर चला गए, अब मिले ना उ। अरे तो ठीक बाटे, चुप रहा। ए पतोहू, पतोहू। अरे माई, अब जानत हू, हमार दिला लागत नाई बे। अरे हम जानत ही बेटवा, नाई लागत है, बिट्टी तहुआ। का उनका से बुलावत हू, जाए दे, हमका थोड़ा सुकून शांति से रहे दे अब। हाँ, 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 जानत है। का अब मिले ना बोकरवा? अरे मिले ना, बड़ी दूर चला गवा दक्षिण इलाका में। दक्षिण इलाका में चला गवा बाटे? हाँ। बहुत परेशान होबा ना स्वामी? बहुत ज्यादा परेशान है हम। खात पियत ना होबा ना? बिल्कुल, हमार पानी पिए के नहीं मन करत हमरे खसी के बिना। माई बाप से बात करे के मन न करत होए ना? हमका कुछ बिल्कुल ना अच्छा लगा, तुसे हमका ना थोड़ा अकेले में रहे दे। अकेले में रहे चाहता, हाँ? हाँ। अरे माई। अकेले में रहबा, अकेले में रहबा हो नदी गाड़ू तू, हाँ? अरे माई हो। हाँ, हाँ, काट दे मुड़िया इहू के। अब बतावा कि जौन खसी बेचे हा, ओकर पैसा कहाँ रखे हा? का भा? खसियो जौन बेचे हा? हम कुछ ना बेचे, तो के बता हम बेचे ही? का हुआ है? एका देखा, एका, ई का हवा, हाँ? ई का हुआ है? का मंगाए रहा एका तू? उनसे ससुर से हम कह रहे संझा के लेके आया और हमका दिया, वो तोका दे दिया है ना? देखा तो पतोहू। देखा? पकड़ाइ गया ना नदी गाड़ू। नौटंकी तोहर बहुत होइ गवा। अब जल्दी बोला, पैसा कहाँ रख्या? पैसे देत ही। हाँ, दा जल्दी पैसा। मारा जिन, देत ही। हाँ, जल्दी दा। चल, हमें दे। ला। ठीक बा स्वामी, कौनो गलत काम नाहीं करे हा, अच्छा काम करे हा। ठीक है, कौनो बुराई नाहीं ने में। माई, नहीं तो पैसा बहुते मन बदल गया हो। अभी पैसा से ना हम अपन पढ़ाई पूरा कर लेब, जौन फार्म भरे के रहन ओका फार्म भर लेब, किताब उताब ले लेब, पढ़ब लिखब, पास हो जाब तो हम ट्रेन चलावे के हमें मिल जाए। ट्रेन चला, अब तो तू हमका पैसा दे दा। दे दे पैसा, अब कुछ ना हमरे लगे, हमार जीव छोड़ा। नदीगाड़ू, हमार खसी लाइ दा। खसी फसी पता नहीं कहाँ चला गया। कहाँ ना चला गया नदीगाड़ू, बेच के पैसे ले लिया और ओका कटवाए ना आया, हलाल करवाए के दहिजर को नाती। तोका के बतास बेचे हा? अरे वो आ रहा नदीगाड़ा खुदा लेके। अब बेचे बाचे नहीं, हमार मूड ना खराब करा। अब हम मूड खराब करबै ना तो हंसिया वाला तोहरा मूड़ के उतार देबे, भुला जाब। जानता है स्वामी, तू जौन खसियो बेचे है ना, बहुत सस्ते दाम में बेचे, तोका इतना सस्ता दाम में ना बेचे ला रहन। अरे वो 300 कहत रहा, ओका हम 500 में बेचे है। 300 ना, 3000 के बेचात है दहिजर को नाती, तोहका चूतिया बनाए के लाइके गवा उ। वो कहे से हम एके जौन 3000 देब, हम कहे हम 500 से कम न लेब। अरे राम रे राम, पागल के पगला ही रह गया, तोरे बुद्धि ना होए। जब भगवान तोहे बनावत रहेन, पैदा करत रहेन, तब तहार बुद्धि का चरई गई रही नदीगाड़ू, हाँ? देखा। 3000 मिलत रहन तो 500 रुपया लेके आया हो, तो का हुआ है हमार? तू सब ना हमरे निगाह के सामने से हट जाए, हमार जौन है खसी जौन है गायब होइ गयो ना, हमार दिमाग कुछ काम नहीं करत बा। का कर लेबा, का कर लेबा, का कर लेबा? ए, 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 मार दे। अरे भाई। हमार मूड खराब है, हटा ले। ओए नदीगाड़ू, भगवती लूटू तोहर, तोहर गुस्सा बही ना, हम मर मरिन जाबा। रहाई दे, उ पागल है वैसे। ठीक है, स्वामी, अंदर जाते हैं। 3000 के चक्कर में 500 लइके आई। जा, जा ना, मैम, तुमको बोझब। निकल ले, जा। जा ताई नदीगाड़ू। जा। जाबा नदीगाड़ू। अब चलते एक फर्स्ट क्लास जौन आए ना, बनाई थे, तड़का उड़का मारी थे, फिर ओकरे बाद एकर आनंद लेई थे बढ़िया से, मस्त राजा।